अरे, का खाबू तू? आय? बतावा सरवा कवा, ओझा के हाथे के न खाबू, त केकरे हाथे के खाबू, बतावा तू? आय? अरे यार, सरवा हमार जिंदगी एकदम झंड होइ गया हो। बतावा सरवा, हम इतना बड़ा ओझा होइ गया ही, सारे कौनो गाँव का आदमी सरवा हमसे झरवावे ना आवत हैं यार। का ओझा? हे भगवान, कौनो भेज दे यार। का भैया, कैसे बहुत परेशान दिखात हो तुम? अरे, का परेशान दिखाई तो है? अरे, परेशान दिखाता है। अच्छा, एक बात बतावा हमें, हम ओझा ही। हाँ, ओझा था। तो ओझन के लगे अगर आदमी ये झाड़ फूँक करवा, तबे ना संतुष्ट रहब। हाँ भाई। No, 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 no. अरे, संतुष्ट कहाँ है? तो कैसे होगा? जब यार केहू झरवावे आई तब ना। एक तो सरवा को हमार 4 हफ्ता से कमाई ना होत हो, का करी बतावा? आ गया बड़ा पूछे वाला तू। हो जा भैया। हाँ। जब तोहर कमाई वाई ना हो तो तुम चाहती जैसे खेते होते पानी उनी डाले को, खेत ओत भरे को वहाँ आई उस टाइम में ना। हाँ, तब जा तू जा। जा तू। हाँ, ये नु उझल के तेल लगावे। चला अच्छा सरवा, ना कुछ काम धंधा चलत हो त का करी? झूठा सरवा ओझन वाला थुआ ले ले जिम्मा। भाई, हटावा सारे के। चली, जब कौनो कमइया धमाई ना हो तो चली सरवा, महू कौनो वरी। चला हटावा, जा दे, चली। ए भाभी, हे भाभी, हे कहाँ जात हऊ? हाई कुल घसिया साफ करे के बाटे पूरा। तोरे जांगर त है ना बस। हालत साफ करा, हमार मम्मी कहे ना, हाई कुल काम ना करे, समझू? तू करा। हाई मोबाइलिया पकड़ा, हम साफ करती, तोरे बस खाए के। हाँ, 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 करा, करा, करा। बहुत सही, बहुत सही। हे, हे, घसिया, हे, हे वाला। का तो तोर कपड़ा। अरे बाप रे, हे, हे का, हे घसिया। कवन करी? हे, हे, गन्हरुआ, गन्हरुआ। बहुत सही, बहुत सही। हे, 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 हे। हर जाने मार दे, अबे भराई। अरे बाप रे बाप, हे करे का भाई? कौन करी? बहुत सही है, कर, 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 कर। बहुत सही। इन्हें ना पता हो, इनके ना पता, जहाँ साफ करावत है ना, वही एक भूत रहाला, और जेके पकड़ाला ना, ओके ले बितला। का कहता? कुछ ना, कुछ ना, कुछ ना। कुछ ना? ना, अरे, अरे, अरे बाप रे, कुछ ना। हमें भूत पकड़ी? ना, तो आ गए भूत, तो खुद ही दुर्गा माई तो आ भूत पकड़ी। आ, काली माई, बसंती माई, कुल देवी तू खुद ही हऊ। हम ये आइला। हाथ साफ करा, साफ करा। जब पकड़ी तब तो समझ में आई, जब गिरबू तब। अब ही ना है। साफ करा, साफ करा, साफ करा, साफ करा। ज्यादा बोला जी नहीं अब तू। अरे बाप रे बाप। अरे हे, हे, साफ, हे, हे, हे। करा, करा साफ। हाँ, बाबू, अरे, अरे जा, बहुत सही, जवन कहली वो होई। बाप, इनके भूत पकड़ ले आओ, अब यही मरब हम जात हई, हेरा ओझा, यही परा तुम चले। अरे, कहाँ गया? खा जाई तो खा जाई।